फिक्स तो होइ जात रहे, नहीं हन जवन हन, आजकल तो 52 थरियम खाई खाई छोड़ देत हइन। तोहार बिटिया ठीक बा ना? अरे पंडित जी, ऐसे कैसे बोलत हा? अपने बिटिया के देखत हा, प्राइवेट स्कूल में नाम लिखा है, घरे बैठ के पढ़ता, खाली परीक्षा दे जात आवता। हमरे बिटिया की नहीं है, तरसबा दिया लेके तबौ न मिले। चला ठीक बाटे, हम एक ठे लड़किया देखे है तोहरे बिटिया। आ, देखे है? हाँ। पहले हमार कंडीशन सुना, हमें लड़किया कैसन चाहे। तू 2 महीने पहले हमसे कहे रहू, तो हम एक दरे गए रहे बियाह करावे। अच्छा। वही लड़किया देखे है, घर दुआर ठीक ठाक बा। तबे कहे तोहे 2 महीना से हम कहे हई, तू तो हेराई गया, देखाता ही नाहीं है। आ लड़किया ऐसन हेरा, दमाद हमार घरे आवे तो जोरार होइ जाए। 1 लाख रुपये महीना कमात रहे, 5 बीघा खेत रहे और शहर में घर रहे, हाईवे पे जमीन रहे, बिटिया के हमरे चूल्हा ना फूके पड़े और 1 रुपया दहेज ना देबै। दहेज के खिलाफ हई हम। दहेजे के खिलाफ बाटू, ई त ठीक बाटे, लेकिन मुँहा जवन बड़ा बड़ा बाय हऊ, ओकरे ई रहे, ओकरे ऊ रहे। त इतना त चाहबै करे। देखा, दहेज भल भैंस न देबै, जवन समाज में चलता, कूलर, फ्रिज, टीवी, दुई तल्ला के फ्रिज दे देब, ऊपरौ खुले, नीचवौ खुले, बड़का टीवी दे देब, पूरा देवाल भर जाए। और का चाहे? बेड देब, कपाट देब, बर्तन देब। और जैसे एक ठे दुई चक्का गाड़ी दे दुई चक्का ना दे पउबै ने। घड़ी, अंगूठी, चैन दे दे। उ त देबै करब, अपने दमादे के देब, जवन देब, उ त हमरे बिटिये दमादे के रहे। अपने बिटिया के नथिया बनवाए हई, कंगन बनवाए हई, मांग टीका बनवाए हई, आ पायल, छागल, मीना, करधन, ओहर से ना आए तब तोपी देबै। लेकिन जजमान जौने हिसाब से तोहार डिमांड, ओकरे 5 बीघा खेत रहे, परदेस कमात रहे, 10-20 हजार, 50 हजार, 1 लाख महीनवा का आवत रहे, अब वही हिसाब से छुच्छ पैलगी न होए। त मतलब हम दहेजे जब 4-5 लाख रुपया दे देब, तब त उहे ब्याजवई हमार बिटियवा खाए। नाही जजमान, 4-5 लाख ना, जवन समाज में चलत लाख 2 लाख एक रुपया और एक आख गाड़ी, नहीं तो ऐसे के चला लाख 2 लाख तब रुपये ले लेही, त चैनिया, अंगूठिया, करधनिया, झुमकवा, मंगटिकवा, कुल कंगनवा बनवाए, कुल धई ले। अच्छा, शांत रहा जजमान, तोहे घर परिवार अच्छा चाहे कि बिटिया रोज तोहार खदेरी रहे, ऊ चाहे? ऐसे कैसे कहा था खदेरी रहे? अरड़ुआ भड़ुआ है या नगद कहेरा? ठीक बाटे, हम रड़ुआ हई ने, तू जानत हू, डीएम, एसडीएम जवन फेल होइ जात हैं, नाय पढ़ पउते हैं, ओन्ने मास्टर बनत हैं ना, तो 72 ठे लड़कियन के डीएम बनाए देत हैं। वैसे ही हम भले रड़ुआ हई, इतना बियाह कराए है और जेकर बियाह कराए दे, आज तक कबो टूटा नाय, ऐसे जुड़ा तो जुड़ा ही रह के। चला नगद बा, तोहार इतना नाम सुने रहे, सन्नाम रहा, सब जानत है तोहका, हमहू ठोंक बजाए खेरे है, तबई न अगुआ पाए है। सब कहत है तू अगुवाई करत है, पंडिताई करत है, दुनो ओर इस हलोरत है। तबई तो 2 महीना लग गए लड़किया हेरे में, नहीं तो लल्लू पंजू बचावे के रहा होते तो कहिए हम बताए दे रहा होते तो हैं। नाही लंजू पंजू न चाहे। हाँ, तो छुच्छ पैलगी जिन किहू, नहीं जीव झंड होइ जाए, थोड़ बहुत जवन दहेजा दहेज रहे अपन दई ले लिहू। चला ठीक बा, पहले देखी जैसन रहे वैसन करब। पहले तू लड़किया देख ला, ओकर घर परिवार वालन कहबू तो हम बोलवाई देते हैं, उन्हन लड़की पास कर ले। देखा, लड़किया तो हम अबई न देखब, पहले वो सब हमार लड़की देखे कितनी नीक बा, जहाँ कदम धई दे हमार बिटिया सोना होइ जाए धरती। तो चल ठीक बाटे, हम जात ही, बातचीत कर लेत ही, आजू काली में बोलवाई देत ही, आए के बिटिया तोहार देख लेत ही। हाँ, देखा, हम सब भले मारे मॉडर्न स्टैंडर्ड होइ गए हई, लेकिन अब उहे चलत है, लड़किया लड़की सामने सब न देखी ही। नहीं। जहाँ उनकर माई ऐसे कह दे, "बिटिया यही कइ ले, लंगड़ लूजे से, आन्हर लोला से, और चाहे आनर बानर से बियाह कइ दी, कुकुरौ बिलारी से, तो हमार बिटिया वहीं बैठ जाए।" तो का? अपने मन का नाय हुलेलवा करावे के बा। हाँ, हेलो, बाबू ने थाना थाया, ऊ जमाना हमरे हियाँ ना चले, जहाँ हम कह देब वहीं हमार बिटिया कह ले। जजमान, कड़ुक तेल होए? कड़ुक तेल का करबा? अरे जजमान, बहुत तेज तू बोलत हौ, स्पीकर फेल बाटे। ई बतावा, त हम बतियाई के उन्हीं से बोलवाई दे, तोहार बिटिया देख ले। अरे त तनी आवाजिया निकाला, एकदम शांत जिन होइ जाए। बोलवाई दे। और थोड़क तेज बोला। बोलवाई दे ना। अरे और थोड़क तेज बोला। बोलवाई दे। हाँ ठीक बाटे, हम बोलवाई देता ही। सुनात ना? हाँ एकदम अच्छे सुनात बाटे, लेकिन तनी गटइये खोल के बोला, एकदम जिन बांधिला हाय हाय के कर। पर्दवा ना फाटे। हाँ, तहार, हाँ। ऐसे बोला, बहुत सही। लेकिन एक बात बाटे, ओकर बाप नहीं आए बाटे। देखा हम ऐसा ही बोली थे, आ तोहई सुनाई खोई सुना, नहीं कौनो बात नहीं। अब फिसिर फिसिर हमका करे नाहीं आवत, आजकल के मेहरारून की नइयाँ फिसिर फिसिर काने में कहि दे। हे जजमान। हथवा जिन धरा कंधवा। अरे पिछवा धरत है। अच्छा। ना लड़किया बाटे यही, ना ओकर बाप बाटे। लड़किया का होए, अब ऐसे पता लगा लड़किया लड़की के मिलवाई देहे, भुताई जात गए, इनहीं से बियाह करब, इनहीं से बियाह करब। देखत ही आजकल जुग जमाना कैसन बा ना। कैसन बा? अरे जनता ना, एक दइया देख ताक लेही, कहीं वहाँ देखा ना हमरे हियाँ वही कहरौटी में। एक बात बताई तोहे जजमान। देखाई तकाई दिन बदोम का भगाई लिया लड़किये। तब तो सबसे बढ़िया बात है, न दहेजा लागे, न दहेज लागे, न बराती लगी। हट गई, ऐसे ऐसे चला दे, सोझा अगवा जाके लेफ्ट मार ली है। अच्छा ठीक बा जजमान, तोहार बियाह यो में होए। हमार बियाह का करब, कई बियाह करब? मतलब तोहरे बिटिया के बियाह। हाँ, ऐसे बोला। उनकरे घरे उनकर भौजाई बाटे लड़किया के, हाँ। और ओकर माई, वह दुई जनी के बुलवा देते, पारे पार देख ले। बस, बस, फिट बाटे, नान का परिवार रहे, ननदो न तनाई ने जीव खाए ले जाए। हमार बिटिया नंदे में ना सपरे। कुछ ना दे। हमरे भले पावन बिटिया हईन, लेकिन हम जहाँ अपने बिटिया के बियाह करबै में एक्कौ ननद न रहई। कौआ हकनी बिटिया बा, जहाँ जाए नारद मुनि एकदम खाए ले जाए। चला ठीक। नंदन में ना जाए पावे ने। हाँ। मलिकार बाहन कि नाय? अब मलिकार बाहन परदेस हन, उनकर याद आवे लग नाम ले लिहे त। जब मलिकार नाय हन त एक आध दिन बुलावा करा, आवा करी, संझा के चाय पानी पी के हमहिन जावा करी। काहे तू मलिकार बन जाबा का? अरे नाही जजमान, जैसे नाय बाहन त आई बोलत चलत थोड़ा मन बहला रहे, कहत हूँ याद आवे लाग ना। एकदम तो हऊ है, ऊ है। अब बियाह करावे बिने कहे है त पहिले बियाह करावे में ध्यान दे, अपने जिन बियाह के बारे में सोचे लागे। अरे नाही मलिकार, ठीक बाटे जजमान, तब हम जात ही। हाँ, और जा। जब तोहरे लड़की के बियाह कराई देबै, तब हमें कुछ दे दियो। दे दियो मतलब? आई बियाह तोहइन करौबा, ओम ओम मंगलाय नमः स्वाहा, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम त तोहइन करबा। हाँ, ओम मंगल भवन मंगलहारी, कबहुँ दशरथ अजीर बिहारी। आ, ई रामायण थोड़ा कहे बा। अच्छा। हाँ, ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज। तोसी बढ़िया थमहिन बियाहवा का। स्वाहा, मतलब ऐसे कहीं स्वाहा, तो माला वाला पहना दे। ठीक बा, तो जात ही, हम बातचीत कर लेत ही ओकरे घरा। देखा ता फलाने के पतोहिए कुर्सिये पे चढ़ी होई के देखा का करता। अब हाँ गिर जाई त गड़िया टूट जाए, उड़िया जाए कुर्सिया। अरे जजमान, तू का ताक तू बोलत का बताई, हम परेशान हई गाँव देश से। यही कुल संस्कार में सब घोड़ी हईन, घोड़ी के पतोह नाई हईन। अपने बेटवा के बियाह वहाँ कराई देई, ऐसे घोड़ी आई जाए, लगी ही टिकटिकाए। त हम तोरे बिटिया के पहले बियाह कराई दे, तब बेटवा कराऊ। ठीक बा, पहले बिटिया करावा, अच्छे जगह कराया, घर दुआर नीक रहे, जहाँ हमार बिटिया जाए, घर दुआर नीक रहे, साल भर लड़किया लड़की एक दूसरे के व्यापार ले आई, ओकरे बाद कौनो दिक्कत होए, तू बताऊ हमें। तो व्यापार ले ही तब दिक्कत होत, का करबा तू? अरे जजमान। और अड़ुआ भड़ुआ है ना, कई तो का कह दिया तही। हम ऐसन रिश्ता कराई त कबहूँ यो ना होत है। हाँ। एक साल में इतना चिपक जाई, इतना चिपक जाई, इतना चिपक जाई, इतना चिपक जाई ना कि जैसे फेविक्विक। अच्छा। हाँ। त तू हमसी का चपकत है? बतावत है जजमान, चला हम जात ही। हाँ। अर्थिंग गड़बड़ाई जाए, वहीं तो सिस्टम एहर ओहर हो जाए। चला। रड़ुअन भड़ुअन का कवन भरोसा। हाँ, हाँ। ऐसे जिन कहा, अब देखा, पूरा जितना रड़ुआ समाज है, हम सबके बियाह करावत है। गुच्ची कराई देता। सबके कराई देब, हम खुद रड़ुआ है, कुली रड़ुअन बियाह पहले गुच्ची करावा, ऊ चाहे जेकर मेहरारू जात है, बहुत निहारत है, तकतई रहत, काश हमरे ऊ मेहरारू होत। रड़ुआ है ना? हाँ। कितना दिन क होई गए हन? अरे, 30 साल क होई गए, बुढ़ान जाता। 2 साल और रुक के उनका किस्मत बदल जाए। आ 2 साल बाद नसबंदी कराई देबे, लड़के बच्चा न होई पइहीं। अरे, रड़ुआ त एकदम पूरा पूरा संसार चलाए रहा है, तू का जानू अब रड़ुआ में कितना, हम पूरे रड़ुअन के बियाह करा अब चला ना। ठीक बा। हाँ, अब तू आगे बढ़ता है। हाँ, चला हम चलता ही। ठीक बा। चलता ही। जनता ही है, 2 मिनट में रलाई जाबा। रड़ुअन का हम बहुत तेज बियाह कराई, तोहरे राहुल का हम बियाह कराई देब। हाँ, हमरे राहुल ना पड़ोसी के हन गुच्ची जा। राम रे राम। ले सम्हारा तो हर तो गिरिया जाता। नाही। गमछवा पंडित जी, अरे मोरे माई रे, कलयुग के देखा पंडितउ ऐसे ही हैं, ऐसे दमादउ न हेर दई, ऐसे ऐसे चलई नहीं कि नहीं है। पा लागी। खुश रहा। हाँ, खुश त हबई की ही। हाइड्रोसील गड़बड़ाई गब सरवा। अरे राम रे राम, इनकर पतोह देखा सीढ़ी पे चढ़ के कुदकवा मारत आटई है भतरा गाड़ी। ऐसे ही हमरे हिये रही पतोह, तेनही सबका सिख सिख उन्हनउ नारद मुनि होई जइहीं। चला जा पंडित आराम से ना, भेजा देखई बिने। चली बिटिया कह दे तैयारी में रहे, ओका देखा यही। पालक जनि मान। हाँ, खुश रहा, तोहरा इंतजार करत रहे। हाँ, हम कहत रहे ना, तोहरे लड़कवा बिना एक लड़की देखे है। अच्छा। बड़ी निक बाटे। हाँ। हम सोचत हई न होई आजू काली में चल के लड़की ये देख ले, अगर जमे पटे तो पीट ने आवा नवंबरवा दिसंबरवा में। हाँ, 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 बहुत दिना होइ गे तोहसे कहे रहे, बात किहे रहे, ते आज तोहरे खियाल भा है। हमरे खियाल रहा, हेरे में टाइम लागत, तोहरे जोर तोर के लड़की न लियाउब अगर हम, तो जानत हऊ काली क फूट होए त हमार नाव बदनाम होए। हाँ, हाँ। हाँ, तो यही नाते खूब ठोंक बजाए के एक दरे देखे है, लड़की बड़ी नीक बे। हाँ। बियाह अगर चल के देख ले, पसंद आवे तो अपन कई लेत जा। चला ठीक बाटे, बियाहवा कराई दे। और दहेज वहेज मिले कि ना मिले? दहेज? हाँ, और का? इहे कुल तो आज का जमाना में बहुत खराब बाटे। मान ल तू दहेज लई के अगर केहू के बिटिया लई आऊ और काली तोहे मारे पीटे सतावे भूंजे त का करबू? हाँ, उ तो सही बात कहा। तब का, दजा दहेज लई दई जवन आवत हिन, का उ यहीं आके तोहार गोड़ दबाई ही? नहीं। अपना दबवाई ही, हाँ, पगल लगता ही ने। हाँ। दजा दहेज के चक्कर में जिन परा, अच्छा। अगर तोहे बिटिया सुंदर चाहे, तो बिटिया लाए उ बा, पतोह तोहार बन जाए। अच्छा। हाँ। तो जवन इरादा होई बतावा, दहेजा दहेज लई के मुँह कुचवैबू कि बढ़िया के लड़की लियाई के अपन घर बसैबू? चला ठीक बा ना, कराई दे। लड़की ऐसन लियावा तोहे पोवे खियावे, तोहरे बेटवा के सेवा करे, तोहरे मनसेधू के सेवा करे। हाँ। अब तू दहेज लइके अबू, दहेजवा त धरा रहे, काली चुक जाए। हाँ, और मेहररुआ नीक रहे ना तो कुल घर एकदम स्वर्ग बनाई दे। हाँ, हाँ। ऐसे ही हम बियाह कराई। अरे, जब स्वर्ग बनाई दे तब ना। हाँ, तो जब दहेजवा लई लेबू तब थोड़ी स्वर्ग बनाई दे, तब आए नर्क कई दे ही। तब एक्कौ न काम करे, टिक्के पे सेके। चला ठीक बा ना। हाँ, ठीक बाटे, तब चला, काल तू चल के देख आवता। हाँ। चला ठीक। चल के लड़की देख ले, पास होई, बियाह शादी धराई दिया जाए। हाँ। हाँ, अब अगर लड़की बियाह करे के होई तब, काहे को सब दहेजा दहेज ना दे पाई। हाँ, हाँ। और तोहरे परिवार लाए वो बहुत परफेक्ट बा। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम चाहत है चल के देख के अपन जैसन जमे जमे अपन। अरे जजमान। पालागी पंडित जी। तू खुश रह, खुश रह, गोड़ जिन धरा। वो तोहरे देवरवा बिना हाँ। वही एक लड़की देखे। अब अच्छा बा है, काम उम न करे के परे, ज्यादा आई जाए त अच्छा बा है। देखो तो अम्मा कहिए से परा है ना, होत है ना बे बियाह गवन। हाँ, होत ना। एक तो है नाटक है। आजकल के जुग जमाना ठीक ना हो। अम्मा से अपने समझाई दे, दहेजा दहेज के चक्कर में पड़ही त तोहरी नइया सुंदर सुशील मेहरारू ना पाई। हाँ, तब का नाम पैसा कौड़ी लेके आए, अपना निक के चली आए। हाँ, लेकिन आज के जमाना जवन बाटे, अगर पैसा कौड़ी लेके आए त काम न करे, टिक्के पे सेके राज करे राज। रहे त का करे, पैसा कौड़ी लेके उ त खत्म होइ जाए, उ रहे त दिन भर काम करे। तोहरे घरे में कुल भरा जराब जानू जजमान। हाँ, हाँ। हाँ, हम चाहत हई ना लड़की लियावत सुंदर का सुशील का। हाँ। हाँ, तो चला, काल तैयार रहत जाऊ, हम फोन करब तो तू सब पहुँचत जाऊ। चला ठीक है। हाँ, एड्रेस अब हम अपने बेटवा से मोबाइल तोहरे टुनकवाई देबे। हाँ, हाँ। ठीक बाटे ना? हाँ, चला, हाँ, ठीक है। चला, ठीक बा, पा लागी। हाँ, खुश। ए पंडित जी, का कहे गौवा कवन हव? गौवा सैदपुर हव। अच्छा, बड़ा सुंदर नाम हव बा है गाँव का। सैदपुर के घरा बाटे और लड़की के नमवा श्वेता है। अच्छा। हाँ, लड़की बहुत सुंदर बा। लड़की देखत जाबू त कहबू हाँ, लेकिन एक्कौ नवा के चक्कर में जिन परत जाऊ। उन्हन तोहरे बरातिन के खूब बढ़िया से पानी दाना पियही, खूब सेवा भाव करे। अब जब तू दहेजै ले लेबू त का उन्हन सेवा भाव करही? इज्जत बचावा अपन। बरातियन का तो सेवा करही। बरातियन का खूब सेवा करही। पहले तू लड़किया त पसंद कर, और यो में लड़की पसंद आई जाए, हम जवन देखे हई। हाँ, हाँ। चला ठीक बा है पंडित जी, अबहीं के हमरे याद आई है, सुनत आई है, सैदपुर का लड़किन बड़ी छिनार होथिन। अरे ऐसन बात ना है कि छिनार होथिन। अब केहू घरे के बहिन बिटिया गड़बड़ाई गई होई त पूरा गौवा कह देबू। अरे नाही, हम कहे ना जात हई वहाँ, देखत ही है अपने घर में बैठ जात हई भाई बापे लाए, निकाऊ ना रहतिन, बुझ रहतिन ना कोली नाई। हम जौने घरे लियाए जात है शुद्ध बात है एकदम, सुशील बहिन एकदम। चल के पहले लड़की देख ले, तब बात बतियाऊ। अंड बंड हमसे जिन बोला। ठीक बा पंडित जी, पालागी चला। ठीक बा, चला, चला तही। कहो अम्मा, कैसे बिना पैसा कौड़ी वाली लियावत हू है? हाँ, पैसा कौड़ी वाली लियावत है, नगद होए, तोहे तो पाई गए छछुन्नर ये, पैसा कौड़ी भले पाए रहू, लेकिन एकदम भूजी बाऊ निकोली नाई बाटी। अच्छा, तू बड़ी निक कहा का? हाँ, नहीं। घर का? निक के बाटी। नारियल की नाई? नारियल। हमरी गाय के हाथ रहू, टी टीवी नाहीं मिला, कूलर नाहीं मिला, पंखा नाहीं मिला और हीटर नाहीं मिला। उनकी तो ये का लेबो महारानी के? उ लड़किया अच्छी होए, सुंदर होए, यही के मारा ना लेत है। अच्छा, एकर मतलब हम सुंदर नाहीं है ने? नाही, तू सुंदर नाही। दुइ दिन से गोड़वा ना दबावत है, इतना हम सुंदर नाहीं है। ए, गोड़वा दबावा चाहे जिन दबावा, ऊपर पर जा गोड़वा ओतवा। मन करता ना, बुढ़ी गठई चाप के देई। चला अम्मा, ठीक बा, जा रेडी होई जा कि ऐसे चलबो? हाँ, रेडी तो होबई करब, और का, ऐसे चलब का? अच्छा, होई जा रेडी, हम आउ जाई। काउ करी, साड़ी वाड़ी तो पहने है अच्छे से, बस रच का पाउडर लगाई लेत ही। हाँ, जा पाउडर लगाई ले, सुंदर होई जा, बड़ी नगद बाटू ने। तोसे तनी कही है, जरत हमसे नगद हऊ, हमसे का नगद हऊ? चला अम्मा, जल्दी जल्दी, तू तो जुग जुगवा भई हऊ। हाँ, चलत है ने। हे अम्मा, ई कहत है, हाँ। ठोक बजाए के देख लिहू, चलाए फिराए के। हाँ, हाँ। हाँ, तब का ना। हाँ। आजकल देखत हऊ नकली बार निकला बा है, लगाए लेही झोंटा में ना, फहरावे लगही। हाँ, चला कुल देख लिहा जाए ना। हाँ, तब का ना, हाँ। कितना तक पढ़े हैं, कितना तक नाहीं पढ़े हैं। कुल पूछ लिहा जाए। घरा दुआरवा देख लिहू अच्छे से, मिले उले कि नाहीं। चला, जवन मिले तवन मिले, आपन देख त लिहा जाए। तब का ना, देखबू त है, यही हमरे दाई कहत रहो, तोहरे टाटी बा है, मड़ही बा है। देखत हऊ गाँव भर सब जने कहीं, इनके देवर के बियाह है नाहीं होता, रड़ुआ परब, रड़ुआ परब है। नाही, रड़ुआ। आज हम सब जात है या दुलहिन देखे तोहार। हाँ, चला। तब का ना हमार देवरान आ जाए, इतना काम करे के पड़त है। तब का, कितना खुशी होए हमार बेटवा। हाँ, तब का ना, हाँ। सब जने देखत हऊ मोबाइल ले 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 उछड़त है, देखे हमार देवर बा। हाँ। लाखों में एक बम्बई बा है ना, कमात है, परा है अच्छे से। और का? हाँ, सब जने जरते रहत ही ना, आवा जल्दी जल्दी। हाँ, चला। आवा बहिन लोग, आवा बैठे, इहे घर आया, चली आवा। अरे समधिन, पा लागी। हाँ, खुश रहा समधिन। गोड़ धई लेई। हाँ, हाँ, खुश रहा। नमस्ते अम्मा। नमस्ते पतोहू, नमस्ते। अब उमर तहार बड़ बा बहिन, हाँ। त गोड़ धरन का जाता? अरे तब का, उमर त बटबई किहा। तब का ना, हम कहे त गोड़ ओड़ धई लेई। अरे तू लड़किया के माई हऊ। तब? हाँ। ए बहिन, पानी ओनी पी लो, तब बिटिया देखाई। पहले बिटिया देखाई दे। अच्छा, पहले बिट्टी के देखबू? हाँ। हाँ, तब का ना। और मम्मी, हाल चाल ठीक बा है? हाँ, ठीक बा बिटिया, तू ठीक हऊ? हाँ, हम ठीक है। अच्छा, सही बाटै। तब बोलाई दे हमरे देवरानी जी के। हाँ, हाँ, काहे नाई, अब त तोहरे देवरानी हईन। आ देख ला, पसंद कइले, अगर पटि जाए त समझ लेबै कि हमार बहिन नाई समधिन हईन, कि नाई समधिन? हाँ, और का? हाँ, बिट्टी, ए बिट्टी। हाँ, मम्मी। तैयार होइ गए, आओ। आओ, आओ, बैठ, घर ही समझ आओ, बैठ जो। ए अम्मा, घरा दुआर हो बढ़िया देखाता। हाँ, घरा। हे, हमार बिट्टी आई गई। हाँ, आई। हाँ, देख ले बहिन, पूछ पाछ ला। पा लागी। खुश रहे। नमस्ते। हाँ, खुश रहे। हे अम्मा, लड़किया बड़ी धीरी पूरी देखात न है। हाँ। तब का ना निका बा है। हाँ, निक त बा। तोहार नाम का है? श्वेता है। का रची, जोर से बोला। श्वेता। हाँ, श्वेता नाम है। नाम ओम हम बहुत खोज पड़ताल के छानबीन के धरे रहे। तब का? चार पंडित से नाम बिचरवाए त कहीं इनकरे ऊपर यही सूट करे। अच्छा। हाँ, बचपन का नाम त हगनी रहा। का भवा बहिन ना, जितनी बिटिया बेटवा होई मर जी जाए, इनकर नाम हगनी, एक बेटवा रहा नाम उनकर पद्दन, ऐसे धई दे रहे, एक झुल्लूर। हाँ, एक और बड़ बिटिया सबसे जेठ है। हाँ, पुट्टुन नाम है उनकर, तो उनकर बियाह गौन कहीं नहीं है, ओरौता या। अच्छा। हाँ। चला, ओरौता हउए तेनहु के कइनवा, लेकिन लड़किया बड़ी चंचड़ी देखात बाटे। आ का बहिन, तो हूँ, हमरे बिटिया तू जान ही नहीं आई पाऊ, चंचड़ी नाई, बहुत सीधी बा। कितने जोर से बोली है। आ जैसे चला। चुप रह, इतना हो जात है कि नाहीं अम्मा? अब बिटिया तू समझबू, बुढ़ापा आहिन, अपने हिसाब से देखत आहिन है। हाँ। अब जैसे तोहे सुनात नाहीं ने त रच के तेज से बोल देहेस। हाँ, तब कने कौन गलती कर दे? कहत है हथवा झुलाई देखावा, टूटा उटा त नाहीं बा, लूली उली त नाहीं है। हथवा झुलाई देखावे मतलब? मतलब, हइसे, हइसे, ओकर बाद हइसे, हइसे। देख बिट्टी, मुँहा जिन फोरे, ऐसे देखाई दे दुनौ, फिर मोर, हाँ, फिर ऐसे कर, हाँ, सही बा। हथवा त अम्मा सही बा। रची डोला। डोल द खड़ी होए कैसे? और जोर जोर डोला रची। तेज तेज डोल दे बिटिया। हाँ, डोले तक न्याय लंगड़ लू समझे हऊ का हमरे बिटिया के? जा जी, एक बाल्टी पानी लियावा। अब पानी लियावा। हाँ, तब का ना, जाओ वहाँ से नले पर से लेके आवा, देखी। जा बिट्टी जो, आ स्टील की बाल्टी भर लियाऊ है। हे अम्मा, लड़किया बड़ी छरफर देखाता हमरी कि ना एकदम। जैसे बानर कूदे। तब का? लड़की हमें पसंद बा है। आ देख लवा, पानी लेके आवता, नहाबू का? अरे नाही अम्मा, वैसन बात नाई बा। हमरे सब के ओरी के ऐसन रीति रिवाज बा है, कुछ गड़बड़ न रहे डोले टहरे में। अरे बिटिया, तो बाल्टी के पानी ढोवाई लेबू, ऐसन तो देखुआरी का बहिन, अपने जुग जमाना में कबहूँ ऐसन भा बा? हाँ, होत है, लंगड़ लूज रहै, अपन डोलाई के, बोलाई के। आ हमरे सबकी दइया तो हमार सबका बाबू उहे लाठी ऐसे मुट्ठी मुट्ठी नाप लेत रहन, लइके जाए, लड़किया नाप ले आवे, बतावे, 5 इतना रहा, ऐसे ही होत रहा, इतना नाई होत रहा, बाल्टी में पानी धई दे, पिए। नाही। मम्मी, भैंस वैसन काहे सबे जन के पीही से? अच्छा, पर आओ, भैंस वैसन नहीं है। पी ले पतोहू। बल्टिया का थोड़ी ना पिया, बूता हमार सब कर ऐसे ही रहा था, करवाए हैं। अच्छा। अच्छा, हे अम्मा, मंगतू ना घूमत बैठी है वो है। अरे, ये दुई चक्का मांग ले, न त उनका सबका बजट होए त चार चक्का मांग ले। हाँ, तब का ना, टीवी और कूलर, पंखा, कुल मांग ले ना, जवन जवन हमरे काम ले है हाउ। चला समधिन, पटि गे बाटे अब। लड़की पसंद बा? हाँ, पसंद बाटे। हाँ। और बरवा उरवा कैसन ऐसन बानी बा, देख लिहू लखन। ए बिट्टी, मुआ अरिया करा नकली देवरानी। ना हो। का भवा तोहऊ बिटिया? बरवा देखत रहन, नकली न रहै। हे भगवान, कौने जमाना में जियत हऊ, हमरे बिटिया कुल असली बारा। अच्छा, सही बा है। मंगतू ना। ते दहेज ओहेज केतना देबू? आ दहेज ओहेज का बा तोहरे, जौन दहेज मांगत हऊ? खेत कियारी केतना बा? अरे काहे के खेत कियारी बा नाई हमरे। तू है पूछत ही बहिन, केतना बा खेत कियारी? 10 बीघा खेत हमरे बा। अच्छा। हाँ। आ घर कहाँ, शहर में बा, गाँव बा? माँ बिटिया कहाँ रहे? बम्बई रहे, दिल्ली रहे, कलकत्ता रहे, चेन्नई रहे, बंगलोर रहे, कहाँ रहे? अरे गाँव में बा है हमार सबका घर, बम्बई में बा है ना दो तीन रूम। अच्छा। हाँ, तब का न, उही हमार देवर रहत है, उही कमात है। तो लइक उही रही ही मतलब? तब का? रोटी वोटी पोई खियाए आपन ना? का हो अम्मा, वहाँ रही तो गउँवा में कैसे करे? धनवा नवा कैसे कटवाबू? तो चला ठीक बा, जब शहर में घर दुआर बा, त दई देबै, एके दुई चक्का दई देब, जवन होए आपन दई देब, जवन समाज में चलत बहिन देबै करब, न कुरुआ थोड़ो कटाउब। और का? हाँ। दे दिहू। तोहार अम्मा घुमावे नाई मिलता, हम काऊ बोलत है, तू काऊ बोलत हो? हाँ, का भा, का बोलत है? बोला भाई, तोहार ताकत हवा नहीं अरे। चला ठीक बा, हाई है। ठीक बा, हाई है, तब रिश्ता पक्का समझी? हाँ, तब कने पक्का समझा। अब बेटा, वो फोटो वोटो दिखाई दू, महू देख ले दमादे के। तू तो बड़ा झोटा सोटा नोच हमरे बिटिया के देख लियो, हमहू तो देखी, काना कोतर न होय, लंगड़ लूज न होय। नहीं, हमारे लाखों में एक है। फोटोइया कहाँ बा हाई है? हम ऐसे ना मानब ना, हम उनकर पूरा शरीर के वेरिफिकेशन करउबै, जैसे पासपोर्ट बनवावत की कराई जात है। हाँ, अम्मा, नहीं तो चली आऊ न देख।